मेरे करम फूट गए मैया, मुझे भेड़ मिला चरवैया। अरे बड़के बप्पा, जान ला कि तू भेड़ लै लिहा, बहुत बढ़िया काम करा। हम बिना पैसा के सवारी करत हैं। अबे कलुआ, तैं पगलाए वगलाए तो नाहीं गवा है बे, बिना दिमाग के लड़िका ओकरे ऊपर चढ़ा बाटे, बताओ, मर मुराई जाए कि बचे? अरे पापा, तू त बेमतलब के डेरात बाटा राजू। अरे जेकरे ऊपर हम बैठा बाटी ना, अरे ई भेड़ा हवे भेड़ा, बतावा 10-20 किलो लड़कन के वजन ही ना संभाल पाए। अरे हमके बैठा के कम से कम ही बीसन किलोमीटर दौड़ सकत है। यही तमाचा अगर तोहरे गाल पे पड़ जाए ना बेटा, जौन हम कहत बाटी उतरत नाही हो, बहुत शांति से उतरि जाबा तू। कब्बे से कहत रहे कि जा देख घरे रोटी ओटी बन गवा होई, लेते आओ, बड़ा तेज भूख लगा बाटे। तो कहत बाटे, "नाही पापा, चलब हमहू भेड़ चरावे।" चला आयन हमके परेशान करे, भेड़ो के परेशान करत बाटे नहीं। अरे हम कहत है ओका ऊँट समझत हो का, जौन ओकरे ऊपर बैठ के सवारी करत हो? अब देखा बड़के बप्पा, अब तू केतनो चिल्लाए ला, चाहे चिल्ला के रख डाला, लेकिन जब तक भेड़ चरत रहे तब तक ऐसे हम बैठ के मौज लेत रहब, हम उतरे वाला नाही है। हे भगवान, हम तो बस तोहसे इतने विनती करत हैं कि सब औलाद दे देह, लेकिन ई कलुआ के नैया औलाद केहू के मत देह। बतावा, ई कब्बे से बैठा बाटे भेड़ के ऊपर, ओकर कहीं हड्डी पसली अगर टूट जाए तो हमके लेनी के देनी पड़ जाए। अरे कलुआ, ए कलुआ। अरे हाँ बड़के बप्पा हाँ, अरे बोलो, तोहार बात हम सुन रहे हैं। अरे चल भेड़ा, टिक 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 चल। देख कलुआ, हम तोसे ई कहत रहेन कि बहुत कड़ा धूप बाटे, जाते बहुत तेज हमरे पियास लगा बा। चला जाते घरे पानी वानी लेके चला आओ और रोटी लेके चला आओ, तब आपन आइके फिर बैठ भेड़ के ऊपर, मजे ले खूब। अरे बड़के बप्पा, हमें तो तोहार सब कलाकांडी पता है। अरे सोचत हौ कि एके भेज दी रोटी लियावे बिना घरे और हम भेड़ के कतौ और लेके चला जाई और हमें तू सिर्री दई के भगाए के अपना भेड़ कतौ और लेके चला जाबा। हम आउब देखब भेड़ ये रहबे न करे। यही के मारे तू सोचत बाटा, हम पूरे के पूरा तोहार जुगाड़ समझत है। अबे कलुआ, तैं पागल वागल तो नाही है बे? अबे इतना सारा घास वास बाटे, अब ई भेड़ घोड़ा थोड़ी नाही है कि इतना जल्दी निकल के भाग जइहैं ऐसे। अब इतना घास वास बा, यहीं चरिहैं ना। देख हमरे पेट में बहुत तेज चूहा कूदत है, जाके घरे से रोटी लेते आओ। हाँ तो चला ठीक बाटे, हम त जात बाटी रोटी लेते आउब, लेकिन एक बात हमार तू ध्यान में कान खोल के रखे रहा कि हम रोटी लेके आउब, दोबारा फिर भेड़ के ऊपर बैठब, पूरा दिन बैठब भेड़ के ऊपर। अरे ठीक बाटे कलुआ, ठीक बाटे, जा रोटी ओटी लेते आओ, हमरे पेट में बहुत तेज चूहा कूदत है, जा रोटी ओटी लेते आओ, तब बैठे, पूरा दिन बैठे, मौज करे खूब। जल्दी जल्दी रोटी ओटी बनाई ली, सबेरहा से गवा बाटेन भेड़ लेके, भूखा प्यासा होइहैं, एस तो धूप इतना कड़ा बाटे। Mummy, mummy. हाँ कलुआ। अरे मम्मी, हम ई कहत रहेन कि अगर रोटी ओटी बन गवा होए तो हमके दे दियो, हम जाके पापा के दे दी, भेड़ चरावत बाटेन, भूख प्यास के मारी मरा जात हैं। अरे कलुआ, अबे तो रोटी तैयार नाहीं भवा बाटे, बस तैयारी वैयारी करत बाटी। एक काम करते ही 15-20 मिनट बैठ जा, हम बना के दे देत बाटी, तब लेके चला जाए आपन। अरे मम्मी, अबे तक तोहार रोटिये नाहीं बना। इतना अच्छा खासा हम वही मजा लेत रहन भेड़ के ऊपर। हम सोचन कि चली रोटी बन गवा होए, तुरंते लेके चला आई। अबे तोहार रोटिये नाहीं बना। एक काम करा, हम जात बाटी, तोहार रोटी बन जाए तो आपन लेके आओ तू। हम जात बाटी, पापा से बोल दे कि अबे रोटिये नाहीं बना, तो का करी हम? अरे कलुआ, हम ई कहत रहन कि अगर तैं ऐसे चला जाबे और कह देबे कि रोटी नाय बना बाटे, तो तोर बड़के बापा हमरे ऊपर बहुत चिल्लाइहैं। कहिहैं सुबेरे से तैं का करत रहे, अबे तक रोटी ओटी नाय बनाए। एक काम कर, 15-20 मिनट बैठ जा, हम रोटी बना के दे देत बाटी, तब लेके जाते हैं। अब नाय मम्मी, अब नाय, तोहार यही ड्रामा रोज के रोज रहत है। हमका ऐसे दू दू तीन तीन घंटा ऐसे घरे में बैठाए रहत हो। अब हम मानब ना, हम जात बाटी पापा के संग, हम भेड़ चराउब और भेड़ के ऊपर बैठ के हम मजा लेबे, हम जात बाटी। तोहें तो हम बचपन से छूट दे के बहुत ज्यादा पछतात है। एक बार जौन कह देबे, वही चीजिया बार बार रटत रहबे। जा, जाके मर जा। जात बाटे तो कह दिए कि मम्मी लेके आवत बाटेन रोटी। हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे, बता दे बड़के बापा से। अरे हम त मनावत है कि घर पे रोटी नाही बना होए तबो, अब घरे गवा है, ओकर मम्मी ओके बैठाए रहे जब तक रोटी ना बना रहे। अरे हम तो मनावत है घंटा 2-3 घंटा तक रोटी ना बना रहे, तब तक वो घरे बैठा रहे। नाहीं तो आए के बतावा, भेड़े के ऊपर बैठ बैठ भेड़ के प्राण ले लेत है। अबहें ओके कुछ बोल दे तो घरे जाके अपने मम्मी से बताइ देत है। और ओकर मम्मी तो नंबर 1 पागल, हमके डाहे लगत है कि हमरे बेटवा के ऐसे ना ऐसे तू बोलत हो। अरे हट हट, अरे दिखत नाय बाटे का तोहें सबके, उधर भगी जात बाटो। अरे ई घर नाय हवे कि तोहें साना माना मिल जाए, एक जगह खात रहबो, टहर टहर खात जा खूब। आज पूरा के पूरा दिन यहीं चरे के बाटे तोहें सबके। अरे बड़के बप्पा, हम लौट आएन। अबे काहे कलुआ, तोके हम भेजे रहन रोटी और पानी लियावे बिना, कैसन तैं छूछे हथवा चला आए? अरे रोटी पानी नाही लेके आए का तैं? अरे बड़के बप्पा, का बताई हम, घरे ग रहेन तो मम्मी कहत है कि अबे रोटी बने नाही है, अबे रोटी बने में कम से कम 20-30 मिनट लगी। तो हम सोचे अब का बैठा रही घरे, चली खेतई में कम से कम भेड़े के ऊपर बैठ के मौज किहा जाए। तो हम मम्मी से कहेन, हम कहेन हम जात बाटी भेड़ के ऊपर बैठे मौज ले, रोटी बन जाए तो आपन लेके आऊ। तो कहेन चला ठीक बाटे, जा तू। तो फिर हम चला आएन। का बे सारे, तोर मन घर पे नाही लगत का? अरे हम कहत है कि जब रोटी नाय बना रहा तो 15-20 मिनट, 30 मिनट इंतजार कर लिहे होते, रोटी बन जात तब लियौते। का ये तोके खीर पूड़ी मिलत है का खेतवा में, जौन चला आवत है तैं? अब आई गवा बाटा, शांति से भेड़े के पीछे खड़ा होइके खाली एन्हन के हाँका। अगर भेड़े के ऊपर बैठा तो मारब तोहार पीठ टूट जाए, एका जान लिहा तू। अरे तो बड़के बप्पा, अब तुहिन बतावा, अकेले हम घरे बैठ के हम का करित? आखिर हमहू तो उबिया जाते हैं घरे बैठे बैठे। अरे कम से कम हम यहीं आइ गए तो और कुछ तो कुछ मदद तो करत हैं। अरे भेड़े चरवाइ लेत हैं, घरे बैठ के हम का पाउब, तुहिन बताओ। चल अच्छा ठीक बाटे, आइ गवा बाटे तो भेड़न के इधर उधर हाँक, लेकिन एक बात हमार कान खोल के सुन ले, ऊपर ना बैठे के बाटे इन्हन के। अरे पापा, तू टेंशन मत लियो। अरे तू चुप मार के एक जगह जाके छाहे बैठ जा, हम सब भेड़ के देखत बाटी। अरे कतौ एको भेड़ न जाए पइहैं, लेकिन एक बात हमार मान लियो, ई जौन बड़ा वाला भेड़ बाटे, यहीं के ऊपर हमका बैठे दियो। अरे हमरे बैठे से भेड़वा मर थोड़ी नाही जाई। और रही बात ई देखा, बड़ा भेड़ बाटे, अगर एकरे ऊपर बैठब न कतौ भाग सकत है। हमके पता है बेटा, तू केथा मारी घरे गया और केथा मारी आया। तू रोटी लियावे ना, एक फॉर्मेलिटी अदा करे गया रहा कि हम जात हैं रोटी लियावे, ताकि रोटी के बहाना से बना के आवे और चुप मार से बैठा भेड़ के ऊपर। चुप मार से जहाँ खड़ा बाटा यहीं खड़ा रहा, भेड़ के ऊपर ना बैठे के तो ना बैठे के। चला ठीक बाटे, मत बैठे द हमें भेड़ पे। अबे मम्मी रोटी लेके अउते ही होइहैं, आवे तब तोहार हम शिकायत करित है कि पापा हमें यहीं धूप में खड़ा कराए बाटे, भेड़ पे नाही बैठे देत हैं। आवे दे, आवे दे अपने मम्मी के। का तोरे मम्मी से हम डरित है का? अरे कतौ के सीएम अहिन का उन? भेड़न के एरोप्लेन समझे है कि बैठबा इन्हन के ऊपर। आवे दा हरामजादा नहीं तो। मम्मी, मम्मी, पापा हमें नाई बैठे देत हैं भेड़न के ऊपर। अरे बेटा कल्लू, अरे भेड़न का कोनो बैठे वाली चीज है? अरे उन्हन के ऊपर नाही बैठा जात है। अरे हम कहत हैं कि खेलो इनकरे पीछे पीछे, लेकिन ऊपर मत बैठो। अरे नाही मम्मी नाही, अरे हम बैठब। अरे का हम कोनो छोटन भेड़े पे बैठत बाटी? अरे जौन हमरे नाप के पिछवा खड़ा है, इही के ऊपर हम बैठब, हम मजे लेब, हम सवारी करब भेड़ के। अरे हमरे बैठे से ई बड़ा वाला भेड़ थोड़ी न मर जाई। अरे कलुआ, तोके पता बाटे, तोर बड़के बप्पा ने लोन लेके ई भेड़ लेहे बाटन। अब ते बताओ, ऐसे ते भेड़ के ऊपर बैठबे, अगर एक आध भेड़ अगर मर मुराई जइहैं, तब तो लोन पूरा के पूरा डूब जाए, घरो दुआर बेचे के पड़ जाई। अरे नाही मम्मी नाही, हम नाही मानब। बतावा, दुनिया अपने लड़का के लिए का का कइ डालत है और तू हमके अपने भेड़े पे ना बैठे देत बाटू। बतावा, हम ना मानब, हम बैठ के रहब आज। जौन बात एक बार रटत रह जात है, वही बार बार रटत है। बैठ के रहबे तैं, जा, जाके बैठ के मर जा। अरे कलुआ के पापा, ई बैठत है तो बैठा रहे दा। चला तू बैठ के आराम से खाना पीना खाए ले, हम जाए लगब तो एके लिया के चली जाब।